दवाई खतम होए वाली बाटे। मेट्रोजेल 400 mg, Metrogyl 400 mg। Omi R, Omi R 350 mg। Paracetamol. Doctor साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। डॉक्टर साहब, घरा गए रहे, घरा वाले कहेन पिछोरवा हैं डॉक्टर साहब। हाँ, जानती है, घरा बनवावत है, अब दुअरवा बड़ा घाम रहन है। हाँ, डॉक्टर। यही के मारा ही बगिये में चलाए बैठ गए। आजकल बहुत घर बनवावत है डॉक्टर साहब। अरे, तो बनवाए न, कई दिन तक मड़ही में गुजारा करब, आ? सही बात है डॉक्टर साहब, ऑपरेशन के रहा वही मड़ही में रहे, 8 दिन जो ये हमार। हाँ, अब ना उबे जानती है, अब लगाए थे कूलर, एसी लगाब हम। अच्छा डॉक्टर साहब, हाँ। तो बढ़िया रहे। डेमीकेंट। और ठीक बा? नहीं डॉक्टर साहब, हमार तबीयत बहुत खराब बाटे। का भैया? जवन ऑपरेशनवा करे रहन ना, हाँ। उ टकवा ऐसे टपर टपर चलत बाटे। टपर टपर चलत बा? हाँ। अच्छा, दवाई टाइम से ना खाबू लागत है। नहीं डॉक्टर साहब, दवाई तो हम टाइम से खात रहे, एक्को मिनट ना ही हम इधर उधर करत रहे। अरे लेटे होई गए होए, एक आध दिन ना खाए हो तो। नहीं डॉक्टर साहब, हम टाइम टाइम से दवाई खात रहे। आ दिहे रहे बेल्ट लगावे, बेल्टो लगाए है? डॉक्टर साहब, हमरे बहुत शरम लागत ले, है। अब बीमारिये हो रहा, मुझे को शरमो लागत है, हाँ? का करी डॉक्टर साहब, 6-6 महीने बेल्ट लगावे के पड़त है, हमरे बहुत शरम लागत है। 6 महीने हियाँ जना झाए करावे आई है, डॉक्टरी आटे, ठीक है? अच्छा, मजाक बने के रखा तुसे। अच्छा डॉक्टर साहब, दवाई ये दे दें, बेल्ट अब लगावा करब। हाँ, ले, एक एक गोली रात में खाए लू, और बहुत पीरा दी सार लूटी, ठीक है? लेकिन डॉक्टर साहब, एक चीज और है। अब का भा? हमार गोड़वा हथवा ना, हाँ। ऐसे कांपत रहत है, ऐसे। अरे तो कमजोरी है, वो बेल्ट लगावा, आ बहुत ज्यादा चला वाला जिन, ये दवाई खाओ, ठीक बा? डॉक्टर साहब, का के टाइस वाइस दे देता। भूखो ना ए लागत यार, हमरे। तोका सहे का, ले ही ले जा। अच्छा। ठीक बा? ठीक है डॉक्टर। रुका जी, देखी तो। हाँ, ले। कुल मिला के 730 रुपये भा है। डॉक्टर साहब, हमरे लगा पैसवा नाई बाटे। नाम बतावा, पहले नाम बतावा। हमार नाम पूजा है। पूजा देवी, गाँव? चांदा। चांदा। 730 रुपये, लाओ दे। डॉक्टर साहब, नाई पैसवा हमरे। अरे तो भैया, ये साग सब्जी ले आई है। दे दे डॉक्टर साहब, अगले दाईं आओ, दे दे पैसवा। अगली दाईं ना भियान लाके जमा कर दू, ठीक है? तो आराम होए ना, हम जो को जिम्मेदारी लेब ना आपकी। ठीक है डॉक्टर साहब, हाँ, पैसा जा। हम दे देब। हाँ, जा। तो नमस्ते डॉक्टर साहब। हाँ, हाँ, नमस्ते, जा। पता न कहाँ से आ गई हैं। डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते। और ठीक हैं? हम ठीक है, अपन बतावा। हम और ठीक हैं। का दिक्कत क्या है? दिक्कत यह है, लड़के ना होत हैं, शादी के 4 साल हो गया है। अरे तो भैया, इसे अपने मन से बताओ, हम का बतावत गया है? अरे हमरे ना, हमरे बहिनिया के ना होत है। अरे तोहरे बहिनी के ना होत है तो भैया अपने घरे जात, हमका का हियाँ लेके आई, हमका ही पंचायत घर आटे का आई? अरे दवाई दे दे कुछ। दवाई का दे दी, कौन दवाई बीमारी आटे हो? अरे दे देता दवाई, जना ओके बच्चा के लड़के हो जाए। तार मनसेधू कहाँ रहा था? हमार मनसेधू घर ही रहा थे। तो लड़के ना होता है? नहीं। काहे ना होता भैया? 4 साल बियाह होई गए, लड़के ना होए। अरे भैया सोवत हन कहाँ हो? इनकरे लगे सोवत हन, हमरे भौजी के लगे, नंदोई, नंदोई के चिपकाए रही हैं। अच्छा। अरे झूठ बोलती हैं, ओका समझावे बदे बोलाई थी। तब बतावा। समझावे बदे अंदर बुलाए जाते समझावे खातिर। अरे हमार बात सोचो प्रात जा, ई लड़ाई झगड़ा ना करिया अटे डॉक्टरी, ठीक है? ई सब तोका से करे के बाद, ई सब पंचायत जाए गाँव करे जे घरे, ठीक? पहले नंबर, दूसरे नंबर के डॉक्टरी में आवे खुद बीमारी लेके आओ जी, कोनो बीमारी लड़के ना होता तो हम लड़के पैदा करब केहू का? अरे हाँ? कोनो दवाई दे दें। अरे तो भैया दवाई उनके तो लिए दवाई बा, उनके लिए बाना है भाई। ठीक बा, इनका हम समझाई दिया, लेकिन तू जहाँ काम करा, अगर तोका अपने मनसेधू का समझाओ हो ना, तो उनका दिन लिया चली जा तो दिल्ली बम्बई। ठीक है। ठीक है, आराम से हमें लेके आवा, उनको हम घरे बंद कर देब, तोका कहे घर में ले जाबे, लेकिन तोरे हो जाए, ठीक? ठीक है। हाँ, जा तू। अकेले में ले जाबा तू? हाँ, हाँ, समझत ना, ये देखा। अच्छा। हमार कहे मतलब ई आटे, उनकर लड़किया होत नाई बा। हाँ। 4 साल होई गवा। हाँ। उनकर मनसेधू तोहरे लगे आवत बा। तोहरे कै लड़किया बाटे? हमारे यहाँ तीन। तीन ठे लड़किया, हाँ। तोहर मनसेधू रहत कहाँ? बम्बई में। बम्बई में रहत। कई साल से रहत हाँ वो? अरे, 3 साल से। 3 साल से रहत हाँ, तोहरे तीन लड़किया बाटे। हाँ। अच्छा, और अब तुहू बहुत अच्छा लागत है। के? तू। फालतू बात ना, डॉक्टरी में बैठी है, मैं सुई भोंक दे भाई। अरे सुन, अब तोहरे साथे रहब हम। अपने साथ रहबू? हाँ, तोहरे साथे काम करब। अरे, तो कई अच्छर पढ़े या तू काम करे आई है? अरे, दवाई देब डॉक्टर। ले बताओ, दवाई के नाम का भाई? अरे, दई देब ना, तू बताए जब हम दई देब, टेंशन जिन ला। अरे तो भैया, हियाँ लव मैरिज इलू पीलू वाला काम ना है, ठीक है? अरे, अरे, ई का कर दिया भैया? तोहार ना बड़ा नरम है हथवा। ए भाई लाग, एक काम कर, तू यहाँ से जा। हम ना जाब। सुना, अब भाई मेरे पास आ यही ग्राहक। हाँ। हमहू चाहते तोका ना, ऐसे मतलब कुछ इलू इलू करे क्या? तब हम दोस्त हो रहबे। हाँ, देखा, तू हमार बन जा चंपाउंडर। हाँ, हम रहब। हाँ, चंपाउंडर मतलब कंपाउंडर। हम समझत ही। समझत कहाँ, बतावत ना ये है तब। अरे, तोहरे साथे काम तो करबे। हाँ, कमवे करबे करी, बतावा। हाँ। जैसे अगर हमार मन कहे लग, हाँ, ऐसे मतलब इलू इलू करे क्या, ऐसे मान ला हम अगर चेक करे लगे, तो डॉक्टर है हम। हम झुल्लू डॉक्टर है। ऐसे चेक करे, ऐसे चेक करे, ऐसे चेक करे, ऐसे अगर मजा नहीं आए तब कैसे होए? सिखावत ही तोका है। हाँ, सीख ले। तो बैठा। केहू सिखाए ना तो कैसे? तबे तो सब हो रहा बे। हाँ, देखा। हे डॉक्टर साहब, रख ले ना। कहाँ रख ले? अरे अपने सथवा। तोहरे तीन लड़कियां, हम तुझसे बियाह कर लिए थे। तोरे खातिर छोड़ दे। अरे राम रे, इतना बड़ा प्यार और मोहब्बत का भूत चढ़ के तोहरे अंदर बहिने। तोसे प्यार होइ गया। अरे प्यार नाहीं, निपोर होइ गया बा। हम तोरे खातिर ना जी पाओ। अरे राम रे, हमका लागत डॉक्टर उक्टर हमका बंद करे के पड़े, तोका ले चले के पड़े जानतिया अमेरिका। हाँ, लिया चला ना। हनीमून मनाओ। हाँ, ये चाहत रहे हम। ई जवन दवाई में बेचत ही ना, हाँ। ई सब बेकार है। और कहते छोड़ा ना, हमका पकड़ा। अच्छा रुक, रख, बुढ़वा आवता है, बुढ़वा आवता है, बुढ़वा। अरे जानती है? हाँ। ओकरे सामने ना कोनो गलत बात न करे, तू जान ले, उनको जना के चाहिए, तू कोनो डॉक्टर हो, डॉक्टर। ठीक है? और जब तोका बोलब जा, चली जा, चली जाओ, ठीक है? ठीक है। बैठी जी रहो, ओकरे बहुत खराब बीमारी ओकरे है। आवा काका, आवा, आवा, जल्दी आवा। डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। कहाँ बा डॉक्टर? डॉक्टर? हाँ, हाँ। जय राम। जय राम काका, जय राम। बैठा, उठा, उठा, उठा। अच्छा, ठीक। के है नी? अरे डॉक्टर आए नहीं हमरे। बैठा, कहाँ बैठी? कुर्सिया पे बैठा है, बैठे। हाँ, बैठा। देख के आराम से। अब हाँ, बैठा है। कुर्सी ना, कुछ बैठा। अरे, तेरा टेबलवा बना, कुर्सिया पे यार। डॉक्टर ना जानता है, डॉक्टर साहब रे, बता देवा करा। ए यार, चश्मा लगाया है, चार चार आँख में तोहरे। दिखाते ना तोका बहिने, बुढ़ाई दे। अरे देख के, देख के। ए, तो पकड़ ना क्या बात है, तू बुढ़ाई जाए, देखा था वैसे हाथ गोड़ कांपत बा। तो बैठा, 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 बैठा। चाप दिया भाई, ये लाठी के। अरे राजू, इतना बड़ा बम का था बुढ़ाई जाए। गुस्सा लगवा देते हैं डॉक्टर। तो देखे बाद मेरे हँसी आ जाता से जानता है। जे एक चुलबुली आदमी होत है, कॉमेडियन, वैसे तू देखात है। कोनो कॉमेडी वाले है का तू लागत है? नहीं डॉक्टर, बुढ़ाई ध्यान रस के कभाव कभाव मनोरंजन ले ले थे। अच्छा, अच्छा, कौनो गाना ना गावत है? गाना तो ना गाए। ना गाए, अगर गाओ तो काफी सुना देते हैं राजू। जाए दे, बाद में गाए दे फिर। बीड़ी पीबे? बीड़ी मना है, मर गया बे। हाँ। हाँ। तोहरे बीमारिये का है, क्या बतावा यार, तुझसे लागत नहीं आई है, न्योता करे आई है। बताई? हाँ। डॉक्टर, हमार यह दवाई है, कई देते हैं दारू वाली। यार, दवाई दारू थोड़ी करब यार हम जानता हम मनई के ही, अब भैंसी गोरू के छेड़ी के डॉक्टर है, ठीक है? तो दरुइया जौन पियत है, नशा ना करत बा। अब ले, दुनिया नशा छोड़ा के नशा करे भी लेत है। दा भैया, कौन सा नशा वाला दवाई है, और का? एक दवाई बा, सुना? का? जानता का बा? का? हे, अब है। एक दिखा रहा हूँ। उनका पकड़ा रहा। कहाँ जात है करवा हमें छोड़ के? पिछवा है बुढ़ऊ, पिछवा ही अगो लखा तू, हम बाटी, बाटी, बाटी। अब हाँ, सुई उई लगाई दे, ये क्या अरे, बाटी ना लगाई राजू, हाँ। अगो लखा। सुई लगावे का नहीं, नहीं, सुई ना लगावे का है। अच्छा। देखा, तोहका अहाई नशा तोहरे होत ना, ठीक है? बीमारी ही है ना? हाँ, हाँ। एक जुआड़ बा, तू 70 वाली मारत है, 150-200 वाली मारत है। कहाँ पैसा कहाँ पाल चुराई ले घर से? अरे तो कितना के पिए थे राजू दरुइया तू? वह पी ले थे 400 रुपये वाली भैया। 400 तो नशा ना होता है? ना। कल से तू 70 वाली पिए। पैसवा हमार का कह डालता तू? बुढ़ऊ, इनका दवाई दे। सुना यार, तू कल से 70 वाली पिए, तार बीमारी सब सही हो जाए। नशा, नशा होए, कुल घरों मार पिटबो करबे तू। सही हो जाए। एक नंबर का। और कोई बीमारी तो नहीं ना? नहीं, और कौनो बीमारी नहीं। उहे हमें दे दे डॉक्टर। हाँ? उहे दे दे दवाई। अरे तो यार, हम दारू थोड़ी बेचत है, तू दुकानिया बंद करबे का हमार तू? तो कहाँ मिले तब? अरे तो ठेका पे मिले यार। ई की है डॉक्टर? हे डॉक्टर, हाँ? हमहूँ क दे दे कौनो दवाई, जना नशा हो जाए। अरे भगवान, तू सेहत हमार। रस रस देखात बा। सुना। हाँ। जाया सैफाबाद बाजार, सैफाबाद बाजार सुने हैं, प्रतापगढ़ जिले में। हाँ, हाँ। हुआँ है ठेका। कथा के? सब्जी के। ए, दारू के ठेका। हाँ, तो ससुर तुम ना उठावत, हाँ, अरे, तो। सुना तही तो हम बोलता ही। बड़ा छटिया था। चुप रह यार। तू सब दवाई ले हमार दिमाग खराब कर देना है, सही बतावत ही। जब हम ना जानते हैं डॉक्टर। तोहका देख में बहुत हँसी आवत है, सब तुझे छटपटाता है यार। ये ना यार, तू पता बा, चुप रहा। जौन डॉक्टर बतावत हन, वह समझ ले। चुप रहा, हम सुनते हैं, हाँ। ये का को लिखत है, पैसो ले है ना? पैसा कहाँ लीन है यार? ए, 400 रुपये सुबेरे चोराए। यही दवाई इनका ना, हमरे ही मिलत ना भाई। चल यार, ठेका जानता, ठेका सैफाबाद में, ठीक है? ये उनका अलग 70 दे दे। कितने का है? 70 रुपये का। 70 रुपये के? हाँ, हाँ, ठीक है। जाते हैं, लेके आओ, जा, जा, आराम हो जाओ, कोई दिक्कत बा ना बताया जा, बाद में जिन कहा कि। जा, ले जा, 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 ये मिल गया, अब। जाए डॉक्टर? हाँ, हाँ, जा, जा, जा। जा, हो गया दवाई। आराम से देखा। झगड़ा घूमत है, देखा। हाँ, बस। अरे। बैठा भैया, बैठा। अरे, हम बैठा तनी। देखत यह कैसे कैसे मरीज पैदा भा है दुनिया में। सही कहा। हैं, उनका दारू ठेका के बारे में ना पता है, अब पियत हैं 400 रुपये वाले। सही कहा था। हाँ। का भा? बिस्कुटवा के ले गयो? खाए लू का तू? हम कहाँ खाए? तो सतो दो ही। बिस्कुटवा का कहाँ भैया? अरे, हम का जानी? मेहरबू तो ले ना आई गई ही। नाही। लौड़ो तो नहीं ले गया, बुढ़वा तो ना ले गया सार। अरे, उहो ले गया हो तो। चला ठीक है, सारे बरक्कत के घर में न होए, 10 रुपये बिस्कुट लेके चला गया है। ओका हम रखे रहे, जैसे कि शुगर बीमार हो, हम देबे ओका। अच्छा। हाँ, आई बतावा। हाँ। तोहरो मनइन देखे के बाद तोहर नशा छावत का? अरे, तोहका देखे के बाद। अरे माई रे, जिन तड़पाओ ना, तो हम आज दुकान सुकान बंद के घरे रहे लागब। कहा तैने रहा? अरे भाई, सही बतावत है, तू ऐसन करबू ना, पता लागे कि सब सर्वनाश है। काहे के? आ सुना, हाँ। कल से हाँ। 10 बज के 11 मिनट पे ड्यूटी आ जाओ, शाम के 9 बज के 9 मिनट पे चली जाओ घरे। अरे हम जाबे न करब ना। अरे तो भैया हमरे ही का करबू तू, हमरो माई बाप हाँ। तोरे साथे रहब। अरे तुम्हार बियाह, हम बियाह करब भैया, हम दुल्हन उल्हन ना रखब अपने घरे, हम लड़की सुंदर सुधी से लाउब। अच्छा, हमरे रहते हुए तू शादी करबे? अरे तो ना करब भाई, के ना करब। हाँ, जिन करे। आ सुना, हाँ। जब कल से आऊ ना, हाँ। दो ठो पराठा बढ़िया से VIP, हाँ। एकदम पनीर वाली सब्जी बना के लेके आओ, जी हम खाए एकदम गचा गच हो जाए। अच्छा, दुकानिया हमारे नाम कह दे, है ना? हम कह दे। अरे डॉक्टर साहब। हाँ, हाँ, हाँ। ये पियाए खूब भगत है ने। उठा, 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 उठा। अरे दूर करेगा यार। बैठा आराम से बैठा, कहाँ पता है? आराम से। हाँ, बस। कहो काका। अरे, अरे, अरे। नशा गया कि नहीं? पेटवा में दर्द होत बा। नशा भा कि नहीं का बताओ पहले। हाँ, ये तो ठीक। हटावा यार। अरे डॉक्टर साहब, लग हुए पिए हैं, राजू को भागत है ना। कहो। डॉक्टर बहुत बढ़िया लाग, लेकिन ये पेटवा कुछ गड़बड़ बा। एक काम करा तू। हाँ। इनके पिछवाड़ा में लगा दे तू मोटा वाली पाइप। तो तू लगा डॉक्टर साहब, लगा पाओ। हाँ? तू लगावा। अरे तो भैया बाप तोहार का लगाई हम। पकड़ बे उनका। बतावत ही, लगावत ना ही है। अरे ये का करता हाथ गया तुसे? हम दवाई नहीं ले पाए। दवाई अच्छा तो दिए, तो ठीक होबा। दवाई नहीं तो भाई आराम से बैठ रहा, काका छटिया था। लड़किया का साल भरे का तू? लेकिन सुई हुई जिन लगाए डॉक्टर। अरे तो भाई जब बीमारी हो तो भाई सुई तो बीमारी दूसरा कहाँ सुई लगाब हम? आय? हाँ, सुई। ना लाओ 5 रुपये तो हमको तुरंत आराम करते ही हम। पैसे नहीं है। पैसा लगा तो दर्जी में तो लगा करी हम। भैया ले ले पैसे। भैया ले ले भाई। हाँ, लिया चुरा के दे दिए भाई। यार का बताई यार, वो जुआड़ एक हमका दिखाता है ना है, चला फिर हमारे कमरा में। का करे? एक जुआड़ और पास है। का? तू घरे जा, कल आइयो टाइम से, हाँ? हाँ, ठीक है। हाँ, जा, बाय। बाय। कहाँ है डॉक्टर? अरे, हमार जनते यह कंपाउंडर है। ले, तू उठाओ, कुर्सी उठावा, उठा। उठा। आराम से, आराम से। उठता है राजू, एक ऐसा फेंका भाई, जवान हो जाबे तू, 2 मिनट में जवान होबे, उठावा। आराम से, आराम से। ए, हाँ, धरा। चला आवा। कहाँ? लेटा, आराम से। निहुरा, निहुरा, निहुरा। अरे यार! अरे, तो ये तार मिली है डॉक्टर। अरे, बीमारी की ऐसी कैसी? ले ले। देखा, पकड़ रे, कहाँ का पकड़ ली? अरे, महीन पकड़ लेता टाइम है। अरे, मोरे राम हो। नशा उतर गया कि नहीं अब? अब पेट राम भग नहीं? हाँ? ई तो और देख का समझ में आवत बा का लागत। अब का बा? अब देखो, अब बताया। अब सही हो गया ना? हाँ, डॉक्टर, सही हो गया। उठा। हे बाबा राम। ला उठा, आराम से बैठा, आराम से रुक जा। देखा, अच्छे अच्छे हम ठीक कइ दीन, ठीक है? चल बैठे, बैठे पीछे। हम ऐसे डॉक्टर ना बनाए। हाँ, दे लाठी साठी। ना गिर गया वो भाई, भड़ाल को चला। ए, अरे खड़ा अब रहा। ले जा। कल 5 रुपये थमा दे ले, ठीक है? ठीक है सर, ठीक है। हाँ, टाइम से आ जाया। ले उठा। अब पिए 70 वाली पिए। डॉक्टर हो। हाँ। लड़कियन हमार बिगड़त हैं। तो? लिया के एक चुप्पे से रखे रहवा कर, हमें दे देवा कर। अरे तो भाई, हमारे यहाँ बैन लग जाई, बंद हुई दुकान सुकान। चुप्पे से लिया के रखे रहवा कर, 10 रुपया हमसे ज्यादा ले लिहा। ई सब ना हो पाए। पुरनिया मनई कहाँ उतना दूर जाए पे आओ हम। अरे तोहरे पास लड़के बच्चा हम मंगाए ले। एन्ने तो लइके उबे न करी। ए, अगर अपने बाप को जियत चाहत हो ना, तुमके रोज 70 ले पिया दे ओकरा संझा के। सुनता है? चलो पक्का है तो पिया, चलो। हाँ, लिया खुश है ना? खुश है? अरे जब आराम बा? पियउबा तब खुश रहा। हाँ, चला, तब पिया। जा अब। चला। ओ, पागल है। 70 वाली की बीमारी, एक ठी आए हमरे मेहरारू अपने पता नहीं क्या कर लिया, एक और लड़के ना होत रहा ना, उहू के लिए फंसाए। अब जिंदगी हमार एकदम चलने चलने बाटे। दवाई सवाई जौन नाय ओकर लिख ले, ओकरे बाद कल जाई दवा ले आई चांदा से। हाँ।